अरे हमार बड़की जिज्जी, कलुआ का बियाह तो बड़ा बढ़िया घरे लग गयल बाय। हाँ हो हमार बड़की जिज्जी, जेतना हम लोग सोचे ना रहली है, ओतने बढ़िया घरे कलुआ का बियाह लगल बा। देखत बाटू केतना बढ़िया घर दुआर बा। तब का हो ललका दखिनाऊ, हम अपने कलुआ के बियाह अइसन तइसन घरे थोड़ी ना करवाए देब। तबे तो देखत बाटू एतना मेल फल फूल लइके आल बाटी अपन व्यवस्था टाइट कइके। अरे बड़की अम्मा, मोर दुल्हनिया देखे बाटी कैसन का बा? अबहिन तो लइकिए तो ना देखे बाटी, कल्लू लइकिए तो देखा आयल बाटी, आज देखी कैसन बाय। लेकिन तो हमार बड़की जिज्जी लोग आज जानत बा कि अइहैं लइका वाले, तो देखत बाटू केहू घर दुआरवा लौकत है ना बा, हमें के डर के मारे घरवा छोड़ के भाग गई ना का? ए ललका दखिनौ, अपने कलुआ के बियाह कहत त बाटी, अइसन तइसन घरे ना करत बाटी, बड़ मनइन के घर बा, यहाँ के मेहरारू बाहरे ना रहतिन, घर के अंदर रहइनी। जा हमार बड़की जिज्जी लियावले, पहिले मैं तुहे बतावे मांगत रहल है ने, हमने बक्सवा में जौन नईकी नईकी सड़िया खरीद के धरे रहनी, उ पहिन पहिनी आयल होइत। ओहो हमार बड़की जिज्जी, ऐसे तो लियाए के चली अइलू, यह पुनिया सड़िया पहिन के चली अइली है, कहीं देख के भड़क ही नहीं जाए हमने के कि यह पुरान धुरान को साड़ी पहिन के आइल बाटिनी। हे बड़की अम्मा, मोरे मेहरारुआ के पहिले बलाम, अपने मेहरारुआ के देखो। हे नरैनी कटौना, थोड़ी शांत मार के रह, नहीं तो पिटे पिटे से बोलबे ने, तोरे वजह से बियाहवा कटी जाई। इतने मेहनत से तोर बियाह लागल बा, करिया गुने तोर बियाहवा न कत्तो लागत रहल है। जहाँ लिया के जाए तहाँ देख देख लड़किया वाले भड़की जा कि करौछा बा लइकवा, करिया बा केतना। एतनी रिकिम रिकिम के किरिम निकरल है गोर होए वाली हमार बड़की जिज्जी, आ ना कहतू कि खरीद के दई दे, कलुआ लगाए के गोर होई जाए। दखिन हो जिज्जी, तुहू जवनी बाटू, किरिमिया लगाए त गोर होए जइहे। उहे ना कि कहावत सुनले बाटू, तावा केतनो मजाई लेकिन स्टील ना होई। का बच्चा, बड़ा टाइम तोहर लोगन अइले में लगाई देहला है। अच्छा चलो ठीक है, बैठा आराम से। के हाई ललका जिज्जी, बुढ़िया कवनी बाय? तुहू जवन बाटू दखिन हो, कम से कम यह खुसुर फुसुर त नहीं करा, लड़की एक दादी होइहैं अवर के रही। गोड़ धरत ही अम्मा, कैसे हाउ? अपन हाल चाल बतावा। खुश रहा बच्चा, सदा सुहागिन रहा, दूधो नहा पूतो फला। हे कल्लू, तहू दादी माई से प्रणाम कैले। जाए दे तू ललका चाची, हमार बुढ़िया से थोड़ी न बियाह होई, हमें थोड़ी न के खुश करे के पटावे के बाय। हम अपने मेहरारुआ से नमस्ते प्रणाम करब, बुढ़िया से ना करब, बुढ़िया मार का लागई है। हे बड़की अम्मा, का हो मोरे दुल्हनिया के बलावे, का मोरे दुल्हनिया के बलाई है? हाँ अम्मा, लइकिया बलावे, अब देख ले, अब चली देखी ताकि के लइकी देखा आवे है तो देखा दे लइकिया आपन। हाँ बच्चा, तोहर लोगन बैठा, हम बलाइ के लइके आवत बाटी। कोहो ललका जिज्जी, तो बड़की जिज्जी के पतोही के देखा आयल बाटी, का देबू लेबू, कै रुपया दे जाई, एको कुछ समझे में ना आवत बा। मोटकी भैंसी तो जनबे करेलू केतनी कंजूसी बाय। जब हमन सब जन के बेटवा के बियाह होई त मोटका जिज्जी देखा ही ना जइहे पैसा देवे के मारे। जाए दा दखिन हो, अब एतने दूर से आयल बाटी, अब हमनिन की इज्जत जाई ना देब ते अब कहिहे लइकवा के चचियावा एक्को रुपया ना देहनी। 551 रुपया दे देवल जाई। तुहू जवन ललका जिज्जी बाटू, जनतू ना बड़की जिज्जी के, हम तो 51 रुपया से ज्यादा ना देब, 551 रुपया ना, 51 रुपया देब हम खाली। का रे बड़की अम्मा, कहाँ लेके चल गई ना मोरे दुल्हनिया, काहे ना आवत बाटे देखावे के? का बताई दखिन हो बड़की जिज्जी, मन कहत बा कलुआ कना पकड़ के ऐंठ देई। यह आयल बा लड़की देखा, तबो ना शांति से बैठ पवत बा। अब लड़किया वाले भड़क जइहे त यहू से बियाह कट जाई। का रे कलुआ, थोड़ी देर खातिर त चुप ना रह सकते? तै ना जानत बाटे कि तोर 75 जगह से शादी कट चुकली बा, अब किहाँ से कट जाई, 76 जगह से होई जाई। फिर तोर के अगुवाइयो ना कलुआ करी, क्या तोर बियाहो ना लगाई। सब कही कि है कि बियाह नेनुआ के किए बियाह शादी करवाई। हे दखिन हो ललका चाची, तहां लोग नहीं बियाह नेनुआ हो, अबहिन हम कई दिन के बाटी हम बियाह नेनुआ बनावे लगलू है। हाँ, हाँ, हमार 75 जगह से शादी तो कट गई, लेकिन लड़कियां कैसन कैसन रहनी है, एकदम से करिया करिया करौछी करौछी रहनी है। देखत हियो दखिन हो जिज्जी, करौछो आजकल गोरहर मेहरारू खोजत बाटे। कोहो भतार काटी ले ले, लड़की देखे आयल बाटा कि हमरे कलुआ के बुराई करे आयल बाटा ये। देखा लड़की के सामने हमरे कलुआ के बड़ाई खाली बतियाया, बुराई एक न बतियाया। ठीक हो हमार बड़की जिज्जी, जैसे कहबू वैसे करब, कलुआ के तारीफ पे तारीफ, बड़ाई पे बड़ाई करब हम ललका जिज्जी। देख ला सब जनी, ये हईन हमार सुंदरी। अरे हमार बड़की जिज्जी, सुंदरी के देखी ला, करौछो से करिया बाय। जाए दे तो तुहू दखिन हो जिज्जी जवनी बाटू, कम से कम कलुआ का बियाह तय हो जाए तो 10 दिन बड़की जिज्जी घरे खाना खाए के मिली, नहीं तो लड़की रिजेक्ट पे रिजेक्ट, रिजेक्ट पे रिजेक्ट कैली जात बाय। का करी बाबू भैया लोगन, पसंद तो हमहू के ना बाटिन, लेकिन तो का करी, हमरे किस्मतिया में कुल करौछिया लिखली बाटिन। का करी, कैले बियाहवा नहीं तो औरो करौछी मिली। अरे ललका दखिना, तोहार लोगन पता न कान का देखती बाटू, खाली करियइये देखती बाटू। देखा गढ़निया ओढ़निया, देखा केतनी निक लागत बा, साँवर बेचारी बेसकी बाय। कान कौनी वसे बड़की जिज्जी गढ़निया निक लागति बा, हमें त कवनो ओकर गढ़निया ना निक लगति बा, इहे ना निक लगति बा तनको। अगर हमें अपने बेटवा से बियाह करवावे के रहत, हम करवइबे ना करिते। कहो दुलहिन, तोहे खाना बनावे के ढंग सहूर है? हाँ मम्मी जी, हमें खाना पकाने बहुत अच्छे से आता है, कहोगी तो आपको भी पका कर खिला देंगे। कहो हमार बड़की जिज्जी, सुनम तो इहो आला लड़किया बाहरे पढ़ले, डॉक्टरी पढ़ले बा। कहो दुलहिन, केतने तक पढ़ले लिखले बाटू? सुननी में तू बहुत बड़के क्लास में हऊ, बाहरे पढ़ती रहलू है, कवन पढ़ाई पढ़ती रहलू दुलहिन? मम्मी जी, मैं एएनएम का कोर्स कर रही थी। ई कवन पढ़ाई है हो दखिनहो जिज्जी? हम 10-12 जानत रहनी, बहुत बीए जानत रहनी, ई एएनएम का कवन कोर्स होला? वही मम्मी जी, हम डॉक्टरी पढ़ रहे थे। बाबू भैया लोगन, करिया बेसा की पालिया, चल बियाह करके खोल देब अपने गौवा में, बनवाए देब अस्पताल, डॉक्टरी खोल देब, और वहीं करी अपन डॉक्टरी के काम, और खूब नोट कमाई, कमा कमा पैसा हमहू के देई। का करब गोरकिया लाई के, जब कौनो करे अंदर गुड़े ना रही, पढ़ल लिखल रहबे ना करी, कम से कम इतनी पढ़ल लिखल हमें मेहरारू मिलती बा, त हमें मेहरारू के अपने छोड़ब ना। बड़की अम्मा, हमें ई बहुत ही पसंद है, हम बियाह यही से करब। कहो तो हमें पसंद कैलू कि ना? हम तो तुम्हें पसंद कैले हली, तुम्हें अपने दिल का रानी बनाई लेनी, अब तो तुही से करब बियाह त करब। अरे हमार बड़की जिज्जी, कलुआ त ऐसे बोलत बा कहीं बियाहवा न कट जाए। हमें भी आप बहुत पसंद हो, आपका जो हेयर स्टाइल है हमको बहुत अच्छा लगा। आपके हेयर स्टाइल पर तो हम मर मिट गए। हमहू सब जन के लड़की बहुत ही पसंद बाय। का करबू ललका दखिनहा, जौन गोरकी लड़किया रहनी, उन्हन के नखरा बहुत ढेर रहला, के झेली पाई उन्हन के नखरा। हाँ हो हमार बड़की जिज्जी, कुल लड़किन में कुल गुण ना मिलत है। साँवर बेशक है पढ़ल लिखल समझदार ही लड़की है। गोर करिया से ना मतलब होला हमार बड़की जिज्जी, कम से कम पढ़ल लिखल ला शिक्षित रहे बस। आजकल पढ़ाई लिखाई बियाह शादी करे के चाही, गोर करिया पे ना। देखती हो दखिनहो जिज्जी, दुलहिनिया अपन बरवा कैसे स्ट्रेट करवाए बा, के सीध त मुलायम सिलकन करवाए बा दुलहिनिया। कर ले शुक्रिया हमें वाह भगवान से, तोहके बनौले बाड़े कवन माटी सान के। रूप अइसन बुझाला देख सूरज लजाला, रूप अइसन बुझाला देख सूरज लजाला। जैसे चंदा उगेला बरियार में, दिल भइल दीवाना तोरा प्यार में, दिल भइल दीवाना तोरा प्यार में। चाँद जइसन चेहरा तोहार, दिल हमार ले गइल। का करी बाबू भैया लोगन, डॉक्टराइन मेहरारू पवले बाटी त तनकी तड़का भड़का मार के गावाई के सुनावे के पारी, ताकि हमसे सदिया करे खातिर हाँ कह दे, एकदम खुश रहा, यही के नाते गाय के सुनावत बाटी। आप बताओ, आप कितने तक पढ़े हो? भैया लगा जब अब दखिनहो जिज्जी, अब का कही जा, कलुआ त स्कूले के मुँह ना देखे बाय। रुक जा ललका, हम बात संभारत बाटी। हमार कल्लू है हो दुलहिन, पढ़ाई कैले बाटे, जवन कौनो सामान का नई चीज के खोज वोज कई चाले, उहे हमार कल्लू पढ़ले नहीं हो, बाहरे रहा न, घरे थोड़े रहा न कल्लू। हाँ मम्मी, हम समझ गए, इंजीनियर है, इंजीनियर की पढ़ाई किए हैं, इंजीनियर है। हाँ दुलहिन, तू सही समझलू है, उहे है, उहे इंजीनियर है, उहे हमरे ना कहाया वाला। दुलहिन, तोहरे गाना ना तो गवे अउते होई, जब पढ़ी लिखी बाटू। हाँ मम्मी जी, हम अपने कॉलेज में इतना अच्छा गाते थे, सबसे टॉप पे रहते थे। अब तोहे बड़की जिज्जी कैसन पतोह चाही? देखत न निके बोले वाला, पढ़ी लिखी बाटी, खाना बनावे वाला, गाना गावे वाला। खाली हमार बड़की जिज्जी बस इहे एक्के कमी बा, करिया बाटिन, लाइक गोरावे वाली क्रीम दे दिया, लगाई के गोर होई जइहें। अब हमरे दुलहिन के इतना निके गावे वाला तो गाय के ठी गनवा सुना दई, हमें के रिवाज बाय, गाना दुलहिन के मुँह से सुनल जाला। ठीक है मम्मी जी, हम गा के सुना देंगे। मैं हूँ बहुअर नई नबेली, अरे मैं हूँ बहुअर नई नबेली, सबको नाच नचा दूंगी। घर में आने दो सासू माँ, नानी याद दिला दूंगी। घर में आने दो सासू माँ, नानी याद दिला दूंगी। अरे मैं हूँ बहुअर नई नबेली, सबको नाच नचा दूंगी। आया है बहुओं का जमाना, अरे आया है बहुओं का जमाना, बनना सबको सबक सिखा दूंगी। मैं तो नहाऊं भर के पानी, तुमको नल चला दूंगी। मैं तो नहाऊं भर के पानी, तुमको नल चला दूंगी। अरे सास को दूंगी ठंडा पानी, उसमें बर्फ मिला दूंगी। अरे सास को दूंगी ठंडा पानी, उसमें बर्फ मिला दूंगी। मैं हूँ बहुअर नई नबेली, सबको नाच नचा दूंगी। मैं हूँ बहुअर नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। और सुनाओ मम्मी जी। रहा दे दुलहिन, रहा दे, अब तो बहुत सुनी लहनी है। का रे ललकी दखिनाही, ई लड़किया बियाह करे लायक लौकती बा? देखत बाटा कुलिन कैसे गा गा सुनावती बा, ई तो आई तब तो हमने इनका राज्य रियासत छीन लेई। वाह, केतना बढ़िया गाना सुनौलू, सुन के बहुत मजा आई गई। देखत हऊ हमार बड़की जिज्जी, कलुआ का दिल आइ गयल बा करौंछी पे, ऊपर से कैसे गा गा सुनावत बा। हमने तो सोची पढ़ल लिखल समझदार ही होई, लेकिन तो हमें लगत बा एको पैसा के बुद्धि ना है। ठीक है दुलहिन, अब घरे जाए के तब बताए जाई, दुनो मुकाम कहिया परी बियाहे के, तब वही लगे बातचीत होई। अबहिन का बातचीत होई फोन पाती पे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।